जी। हाँ भैया। तू ये झाड़ू पोछा दिया और मिस्त्री आ गया है, खटिया बीने के कहे रहे हैं। सुना, 500 में लहाए, पाँच जने यार, पाँच खटिया बीने कहे हैं। 500 में पाँच खटिया बनाए देई है? हाँ, कहे यहाँ जानत हो, पाँच जने अउबे, पाँच खटिया बनाए गया, 500 रुपया में खटिया बनाए तैयार होए। चलो ठीक। और सुना है कि घूमत कहाँ जाते हो नहीं घेरे, और लोग ये भी कुछ लाग रही है, इनका कहते चाय नाश्ता कैसे होए? हाँ, ठीक है। एक चीज सुना, ढेर कुछ आइटम भी बनाओ, 500 देते हैं। बस जौन कही हाँ, हाँ करे जाओ। ठीक। हैं? और जाते ही हम तो उनके हेरे आई और ध्यान दे रहो, नहीं सब माला। हाँ, बैठ के बतला लगी है। बतला लगे, बराबर काम करवाऊ। टाइम पास करे लगी है। हाँ, टाइम पास दिहाड़ी पे है, बट ठेका तो है नहीं। चलो। बयाना नहीं है 500, बात भय बा, लेकिन बिना न बिना के देखो बैठे जिन दू। कहत रहे खटिवा केथा से बिनवावता? बाधे से। हम तो कहे सनमाइका लगवाई। सनमाइका तख्ता में लागत, तख्तवा में अच्छा लागत, एमे सुतरी के रहे, एमे सनमाइका ना लागत। कहे सनमाइका वाला खटिया रहे, देखे से देखे देखे मनई बनवावे लागत है, हम कहे देखे रहे कतौ। नहीं तो लोहे के एंगल रहे, ई सुतरी से बिनिया मजबूत टिकाऊ रहत है। अच्छा। ओकर पानी अड़ाए सर, ये एकर पानी अड़ाए झुरवाए लू घामे में। तो जाते हम इनका देखे रहुआ। जा दुई मनई हुआं लाग हा, खटिया बिनत है। और खटिया बिनत है, घूमत टहरत है, कुछ देखे ताके जा, खेतो बारी के काम परा है। का तू धेमा धुनत है? ए गली, वो गली खाली छुछुआत है। एक, ये मित्र है, इनके छान खड़ी करी के बजाय तू एक डंडी खड़ी कइके देखाए चला जात है। कहा, कहा, हम तोरे साथे पूरा दिन रहा। अरे यार, अपनो कमवा कुछ देखबे कि ना, हम तो इनके देखते ही। का देखे इनके? जाके देखबे हुआँ का होता है, इनके देखत है, ये थाम लाग ग, थून लाग ग, सुबेरे से ऐसे निस्ता लगा गिरा, खोद के गड़े इनके दबाए, हमें कौन काम है? हाँ, हाँ, ये खाली उहे खोदते यहाँ, ये आज अबे तक थून खड़ी नहीं कर पाए। अरे, हाँ। थून तो खड़ी होइ गई है 5 मिनट में। अरे, यार। कहाँ खड़ी होइ गई है? एक ही खड़ी करे यहाँ, बाकी वो चारों तरफ से बताओ, एक तो थून खड़ी होए। अरे यार, दिन भर एक दिहाड़ी यहाँ इनके ले तहाँ लेंगे अपन, चुप इतना रहा यार, तहाँ है। तू खाली पीली समय नष्ट करे वाले इंसान है। कतौ यह गली, कतौ वो गली, कतौ उनका तनखा बतावत है, कतौ उनका खटिया तरवावत है। तू वहाँ का है तोरे दिमाग में? यार, तू हम कहा थे, तू हमका उपदेश देता है कि अबे हमका खटिया देखबे, ओकर बिना कहाँ है? खटिया देखे से हो कि बिने से? तो बिना तो कब, हाँ, दू जने जाबे देखबे कि ये यार, तू आग करके चाहता है। अरे यार, तोहार दिमाग कहाँ जनी कहाँ रहा थे? कहाँ धइ के आया है दिमाग? दिमाग घरे लगा जा, देखा पहले बिनन कि नहीं। का करे घरे लगाए के आया है? अरे यार, खटिया बिने का टूट गया, पहुँचबे कहाँ? खटिया पहुँड़ा थे, अबे खटिया पहुँड़ा थे। भाई भगवान की, केहू आए जाए, कहाँ पहुँचबे? अपने बेटा में घुसेड़ लेबे। अरे का करे आए जाए? तो? आवे के है तो आए, नहीं तो जाए, का करे आवे और जाए, ई एक एक का बा? ओका ही सहूरे कहे रहे, देखत रहा करे, सब देखत रहा, टाइम पास करत रहा, खत्म। घूमत रहा। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, ये पे वो जो पड़ीवा खरीदे, यही वो, यही पहुड़े। हाँ, तब ठीक। हाँ, ठीक है। तो ओका नहीं के ना था, मनई पहुड़ी है। अरे, मनई पहुड़े खोद के एकरा बिन के। अरे, तो काहे में हीरा जवाहरात लगौते? अरे, तबे तो इतना टाइम लागत है। का देखत नहीं ने कि कैसे बिनत है? अरे, हमार फूल कटता है, हाँ। फूल। अरे, एमे हमका कमल ना खिलावे, क्या भाई पे पहुँचे, क्या करता, जाए दे, तो फूल दिखाए नहीं। अरे, कद्दा डाल दे, मान ला कि वो बटोर दे, देखे मनई के कहते भी नहीं से। हाँ। के देखे, नात मात आए, इनका कहा दे, कहा था, ऐसा है, गोड़ उनके बांधा जाए, वैसे वाली में गोड़ होता है, उन टंगा रहा वैसे। हटिया देवे नहीं कहीं है, तो का ये लागत है, तो का दिखाई है लाई के। अब भाई, तोहार दुइ जने का मैटर रहा, हम का तोहार मैटर ना ने यार, एक फूल उल जिन काटे, है पे बढ़िया, अब एमे सनमाइका ना लागे, जान दो भाई, कि जे आए ते ही आग देखे। का सुतरिया ऐसे, ऐसे बिन जाइए का बात? अरे यार, बिने पैसा देते भाई, एहसान नहीं लातो, तो काम करत जा यार, ढंग से करा यार तनी। वही तीरा तो बिना था, हाँ। अभी सोचत हा एक दिन में पूरा पाँच खटिया, पाँच खटिया कैसे हो गया भाई? अरे पाँच खटिया यार, बिना कह रहे पार्टी सार्टी नहीं लाए, पाँच जने बैठ गए, पार्टी तोड़त हा, यूं दिन भर मतलब टाइम पास कर रहा है। मिस्त्री कालीन बताए हैं, पटिया चेंज कर, क्या चेंज? के का बताए रहे, तो का बताए रहे ने? अरे अच्छा भाई, ये पहले सब चेक कर लें, टूट गया है। हाँ। हाँ, हमारे रिश्तेदार आए, बैठे तो तुम कितना के तरीके बेइज्जती हो? अरे नहीं, पाँच जने बैठे हैं, पूरे गौना की बैठा दे होते हैं। तब अब कहा तो नात रिश्तेदार है, तो नात रिश्तेदार है, ये खटिए पे ही है। यार, गजब पागल है, नात ऐसा खटिया पे बैठी है, कथा मुड़े बैठी है। जौन बताए वही करे क्या है? हम तो वह सबसे बढ़िया जुगाड़ है, खूंटा गाड़ा, वही बैठा है। खूंटा गाड़ के दांत वाँत के बैठाए दी। और का? तू जाबा तो चल, तू ही बैठ पउबा, हम तो जा तो खटिया हेरी थे। तो खटिया हेरा तो आज खटिया बिनावा फिर। का हो खटिया बिनाई? ऐसे ऐसे मिस्त्री हेरा, एक दिन में पाँच जने मिल के एक खटिया नहीं तैयार कर सकते। ये पैसा तो ही बढ़ा है। कैसे बोलत हा, देखत हा, कहा था जब मन कहे तो रेगा जाना, मनरेगा या रेगा या है। और का? ये नरेगा चलता है। तो का जानता है भाई, ये जल्दी होइए, समय लागत खटिया उटिया। बिनवाए है कबो कि नहीं बिनवाए? नहीं, आज पहली दाँव में के बिनवावत है तो का हमार चार पाँच खटिया नहीं देखात यहाँ धरी है। अरे पहले खूंटे बैठते रहे, कहाँ खटिया, आज खटिया बिनवावत है तो समझ में आए। ई खटिया न होय। अरे खटिया के तू उहो दे रही सब बिने रहा। ओका भुल्लू बिने रहे ने। 2 घंटा में बिने रहे, अबे तक चलती है, वो चला गए, खटिया चलती है। कहाँ चला गए? जहाँ जहाँ से दुनिया हुई गए न रहूँ। खटिया दे दे तो ले का होते हैं। मुँह लेके जा पड़िए। खत्म कर देते हैं। खटिया कहानी नहीं, बिना पहाड़ के भैया देख ली, एक तख्ता बनवाई है, बनवाओ तख्ता। हाँ, सही है, तख्ता ठीक है, सब सही नहीं मनई है। मनई सही नहीं है ना? ना, ना, ये सब बिना वाले नहीं। और तू काज नहीं का देखत है? देखित का, इनके सब तो देखत ही, टाइम पास, व्यस्त कर। देखत कहाँ, आज अगर का करके बाहर जाइए, ऐसे ठोक, खुट खुट ले, खुट खुट जुटे यहाँ। नहीं, नहीं, इस काम होत है? ए, तेरे बिनोद तो कहा घर घामे मार दी। है कि नहीं भौजी, यहाँ उनका कह रहे हैं कि देखे रहिए, पता नहीं का देखत यहाँ है। अरे, इनके सबके नाश्ता बनवे दे यहाँ। हाँ। अरे दादा हो, कौन मिस्त्री तू ले आया, ई खटिया सुलगाए के बहा दे। नहीं, खटिया तोड़ डाले। एका पूरा बिन पाए रहा, कैसे तोड़ डाला हो? नहीं, बताए रहे इनका पार्टी जो ना ले, अमेठी से यहाँ का अपने आप पार्टी सक्सेस नहीं आए। तो एक पार्टी लगा दें, टूट जाबे करे का। एका पूरा बिन डाले रहे। हाँ, पूरा बिन डाले रहे। बताए रहे अमेठी में पार्टी है, हुआं से ले आया, वहीं के सब ले आवत। जो ना ही एक पार्टी लगा दें, सक्सेस नहीं। अभी तो हमार खटिया सुलूगी गए। सुलूगी ना आया।